मतलब क्या, इस घर में मेरी इतनी भी हैसियत नहीं कि मैं खाना भी खा लूं अपने मन का? देखो ले हाल, ये सब बोल रहे हैं कि मैं खाना भी नहीं खा सकती। अरे, ऐसे कैसे नहीं खा सकती? किसी से भी जाकर पूछ लो, मैं इस घर की बहू हूँ, इस घर की बहू रानी, तो मेरा भी इस घर में मर्जी चलेगा, मनमानी चलेगा। आप सबको तो पता ही होगा, मैं कल खाना खा रही थी और ये सब मेरे पास आकर क्या बोल रहे हैं कि सिर्फ तेरे पास ही पेट है और किसी के पास नहीं है, तू सारा खाना खा लेगी। मतलब क्या है इनका? मैं सारा खाना खा लूंगी, जितना मुझे भूख रहेगा उतना तो खाऊंगी ना। बोल रहे हैं कायदे से रहना हो तो मेरे घर में रह, वरना यहाँ से चली जा। ये कोई बात हुई? मतलब क्या मैं भगा कर आई हूँ? मेरी भी तो शादी हुई है बीरेंद्र से। ऐसा बोलने की इनकी हिम्मत कैसे हुई? मैं इनको छोड़ने वाली नहीं हूँ। इस घर के लोग अपने आप को समझते क्या हैं बहिनी, भैया, बाबू लोग? इस घर के लोग महान हैं, गुणगान हैं, विद्वान हैं, होंगे कुछ भी ये सब। मैं भी इनसे कम नहीं हूँ। इनकी लाख कोशिश हो जाएगी, ये कुछ भी कर लेंगे, फिर भी मैं यहाँ से एक कदम नहीं हिलूंगी। भइल बाटे शादी हमर नाइनी भगाई के, घर से जे निकारी हम्मै मारब वन्हे मुआई के। देखइहैं हम्मै जोर रुआब, जइहैं हम्मै जलाई के, घर के हमहूँ पतोहा होई, मारब हम खेलाई के। भइल बाटे शादी हमर नाइनी भगाई के, घर से जे निकारी हम्मै मारब वन्हे मुआई के। मैं किसी से नहीं डरूंगी। हाँ, सब यही कहते हैं ससुराल वालों की इज्जत करो, लेकिन ससुराल वाले मेरी इज्जत करेंगे तभी तो मैं करूंगी। अब तो मेरे ससुराल वालों की जुल्म इतनी बढ़ गई है कि वो लोग कह रहे हैं मैं खाना ही नहीं खाऊं। मतलब खाना नहीं खाऊंगी तो क्या मैं जिंदा रहूंगी? कुछ भी हो जाए, मैं खाना खाऊंगी, खाऊंगी, और पहले मैं खाऊंगी, चाहे कोई खाए चाहे ना खाए। करिया दीदी, दीदी रे, हमार बात ते सुन। तोर एतना हिम्मत बढ़ गया बाटे, ते घर भरे खाना बटोर के बैठी रहे, अकेले खाते रहे रे। आँ? एतने तोरा भूख लागत है, त पेटा में एक ठे ईंटा भरे ले, जाने, भूखिया ना लागी कब्बो। मने हो लियो दादा, घर भरे खाना जब तू खाई लेबू, जुठाई के रख देबू, त घरा भर का माछी मरी है। उनका लगन के पास मुँह नाई है, पेट नाई है, ये हमें भूख ना लागती। ए हमारी दीदी, तोरी चाल दिन पर दिन बढ़ती जाती है। आज फैसला होई के रही, या तो ते यहाँ घर मा रहबे, या तो हम। तोरे वजह से हमरा नाक कटती जाती है हमरा। जब तोका जहरवे उगले के बाटे, त दीदी दीदी का कहत है? डायरेक्ट बड़की कह के बोला। हाँ, कहबा त बड़की, बड़की कहबा तू है। तू कन्नी की हो, रचा के आई हो, कहूँ से गढ़ाई के आई हो? हाँ? जने माई कोखिया से तू जनम लिहे ही, वही माई कोखिया से हमहू लिहे बाटेन। तू से नीचे ना बाटेन हम, बराबरी के बाटेन, बराबरी का। हाँ? जिस प्रकार से तुम मुझसे बात कर रही है ना, ऐसा लग ही नहीं रहा है कि तू मेरी बहन है। चल, चल, हम तोर बहिन होबे कहाँ करी? सौतन होई, सौतन। तो हम बहिन कब माने? सदिया से पहिलो न माने रहे, सदिया के बाद न मनबे। सदिया के बाद त तोर सौतन बनी गए हैं ना। आज हम बीरेंद्र का बताई थी है, वन्ना कह दी थी है, या तो हमरा बहिन के लइके रहा, या तो फिर हम मैं। आज फैसला कई लियो, दुई मई की अक्का जनी तोहरे संघरी रही है। ऐसा नहीं हो सकत कि दोनों जनी संघरिए रहे। दादा, हम तो ना बर्दाश्त कर पाइब। तोहरे कारण घर वाले हम्मे सुनावे, ई कहाँ का इंसाफ हुए? हाँ, त चले, आज हम हुआं से फैसला करवाए के रहबे, चाहे जवन होई जाए। हे हमार छोटकी बहिनिया, ते हमार बात सुनी, ते कहूँ से कम मई नहीं है। अरे चल, हमरा तन भर पढ़े लिखे आवत, तोरे त उहो नहीं आवत है, गुणवानो नहीं है एते। देखी ते हा बीरेंद्र तोका कैसे चूज करते हैं। चूज करें चाहे ना करें, तोका चूज करिहे तब हमार पीछा छूटी, हम्मे चूज करिहे तब तोसे हमार पीछा छूटी, जाने? अब देख, बाती का बतंगड़ ना ढेर ना बनाओ, चल हमरे साथे, आज दूध ही का दूध या पानी का पानी हम छाटी कई रहा। हाँ तो चल, मैं भी आज दूध का दूध और पानी का पानी करके रहूंगी, चल। चलते चलते तू मेरी एक बात सुनते सुनते चल, तू आज से मेरी कुछ नहीं लगती, ना ही सौतन और ना ही बहन। मैं तुझसे नाता रिश्ता जो होता है ना, रिलेशन, सब खत्म कर रही हूँ। अरे तो खत्म कर दे, कौन कही तोरे रहे हमरे फायदा होती है या तोरे ना रहे हमार नुकसान होई। जा, जा उड़ी जा कहूँ, चाहे धसी जा कहूँ, जाने। आना दाना ठिकाना नाई, चलो समधी जियई लियो, उहे वाली बात है। मने देखा ले हाली, जब बियाह नाई भरा त बना बना न हम डरावत रहन, न काम का न काज का, दुश्मन अनाज का। आवाज घरी हम्मे सुनावती हैं, बड़ी है, बड़ी है यू, त का भा बड़ी है यू? पढ़े के अलावा तोहरे उतई का है? चली, अब देर में अबेरी ना कर, नाई तो थूथुन फोड़ देबै, थूथुनी। देखे लायक नाई रहबे। देखते हैं। बहिनी लोग, भैया लोग, ये तो दिन पर दिन खतरनाक होते जा रही है। जैसे मेरी बहन कम, खूंखार भेड़िया ज्यादा लग रही है। आवत है कि नहीं रे? आ रही हूँ, आ रही हूँ। तू तो जैसा लग रहा है कि खा लेगी मुझे, राक्षस कहीं की। जीजी, ओ बड़की जीजी। अरे दादा, दादा, देहिया मइकी तो जैसा आग निकरती है। जीजी, बुखार है हमरे, बुखार। का भा दखिनही, कुछ पिरात उरात है का? अभागा जीजी, रतिया भर मार बुखार से हम परेशान होइ गए हैं। देहिया वहिया जैसा तौकती है जीजी, जरती है, जरती, लावा निकरती है। तो रतिया का फोन लगा के बुलावे के ना रहा हम्मे, बड़की जीजी के ना बुलावे के रहा? कहेन तोहरे लोग सूतत होबू, का परेशान करी। बड़ा ठंडी लागती रहा, यही के नाते आहन ही घमम सूती हैं, सूती। कहती है अगिया निकरती है, तू घमम सुतला है। अरे हमारे जीजी, यह पतरकी ठंडिया लग गा बाटे हमारे, जुकाम बुखार होई गा है अउरी का, कउनो बड़ी बात ही नाई है। बस एक ठो पैरासिटामोल दइ देती, खाई लेतन, ठिकाई जात, ठिकाई। बीरेंद्र के बतायू कि नाही? बीरेंद्र जानत है कि नाही? का करे के हम जाई बतावे? जौन मनई अपने हिया में ना हाली चाली पूछे, ओका बतावे ना बतावे बराबर ही बाटे ना। ये जीजी बतइबो ना किहउ। जौन मनई के परवाह ना रहे, ओका कउनो जरूरी नाई है घुसावे के जबरदस्ती समस्या में। अपन प्रॉब्लम अपन रहती है, दूसरे का ना कउनो जरूरी नाई है अपने प्रॉब्लम में शामिल करे का। तोहारी जब तबियत खराब होत है त तुहे पैरासिटामोल चाही। रहै दे रहा, पैरासिटामोल हम नाई लइबै, जाइती है डॉक्टर के बुलाई के लइके अइबै। आ बड़की जीजी से कहिती है चिरैता बनाए के तुहे दइ दिया, चिरैता। नाही हमारे ललका जीजी बड़ा तीत होत है, हम नाई पीबा काढ़ा वाढ़ा जानियो। अरे तो नाई पीबो तो ठिकाई नाई, जानत नाई हौ, अंदर में अंदर हड्डी हड्डी में बुखार तोहरे होई जाई। उ पी लेती तो तनिक जल्दी ठिकाई जाता। आयुर्वेदिक हुआ, जड़ी बूटी वाला चीज हुआ जानियो। अगर नाई पीबू तो डॉक्टर के बुलाई के लाई है दवाई, खाली नाई तो सुइया लगवाइबै, जानी जाया। अच्छा ठीक है, सुई ना लगवायो, हम पी लेबै जौन बना के लाइबू, जाओ। अब आए ना ऊँट पहाड़ के नीचे। यहाँ घर के मनई लतखोर होत है एक नंबर का। जब हम बीमार सीमार पड़ती है तो हमरे सलोनिया के पापा भुलाई जाती है, ना फोन लगाई है ना कुछ। अब देखा आज दखिनही बीमार ही, बीरेंद्र यही है, तब या के कदाई नाई पूछिन कि का भा हमरे मेहरारुआ का। हैं? ना रख ले मेहरारू हुआ खाली। दखिनहा, ओ दखिनहा, का होई गई तुहे हो? हमा कुछ नाई भा बाटे, तू यहाँ का करे के आए है? अगर तुहा कुछ नाई भा बाटे त दुपहरिया मा का यह बाहर मा सूती हो? आय, उहर जाइगा त ओढ़ ओढ़ी कर। मुड़ा तोहरे पट्टी बाटे, का बात है, मुड़ उड़ फूट गया है? आय, कि बुखार वखार चढ़ी गया है? कहिती है बीरेंद्र, हमार बतिया कान खोल के सुना, गांठ बांध लिया अपने लुंगी मा। हम्मे चाहे बुखार हुआ, चाहे हमार मूड़ फूटी जाए, तुसे का मतलब? बोला उत्तर। अरे ऐसा कैसा नाई हमसे मतलब बाटे? मेहरारू हो हमारी, अर्धांगिनी हो। हाँ, हाँ, तोहरे बुखार बाटे दखिनहा। रुक जा, हम बड़की भौजी को बुलाईती है, कहिती है कुछ करा, हमरे मेहरारू को बुखार चढ़ी गया है, बुखार। बड़की भौजी, वो बड़की भौजी, बड़की भौजी, हाँ, आगी लाग जाए। बड़की भौजी, वो बड़की भौजी, देखा दखिनही के तबियत खराब है, तू लापता है बड़की भौजी। तनी भर खोज खबर हमरे मेहररुआ का लइ लिया करो दादा, तोहरे लोगन पे जनवा निछावर किहे रहती है। हे बीरेंद्र, बीरेंद्र हो, कहिती है ढेर साना ना बना, जानियो, होशियारी देखावे के जरूरत ही नहीं है। हम बीमार हैं तो बीमार हैं, मर जाए तो मर जाए, तुमसे का लेना देना। नानी नहीं ते, तोहरे बुखार होई गया तो बतावे के नहीं चाही, बतावे के नहीं चाही कि बड़की जीजी हमार तबियत खराब बाटे। उहु, उहु खाली करे आवत है तोहरे। कहन जीजी तुहे का परेशान करी, फोकटी मा। अही रे हमारी दादा, कहती है फोकट मा हो, मने बीमारी है फोकटी मा हो, हैं? तू ही खाली ना, ई पूरा खानदनिया हमार करेजवा चल दिए बाटे। क्यों का क्यों? सही रास्ता पे नहीं बाटे, सबका रास्ता अड़िया मड़िया बाटे। ई अड़िया मड़िया का होती है भौजी? तू तो चुप्पे रहे, अगर कुछ बोले ना तो जानी जाई है, काड़ा पटक के पियाइब तुहे, है नहीं तो मुंह ऐंठ जाई तोहारी। तू से टेढ़ा हमरे घर में के बाटे, जेकर ना रास्ता सोझ ना मंजिल, हाँ? बताई देउ तो, ऐठा बैठा बाटिया। ए भौजी, तोहार मन होती है हमसे लड़े के ना, लड़ लिहा, बादी में लड़ लिहा, लेकिन सबसे पहले दखिनही कह दिया खा। पतोहिया, वो दखिनही पतोहिया, का होई गा तो करे हमार दखिनही पतोहिया, का होई गा? हे दखिनही, भौजी, ओ दखिनहा भौजी, तुहे का होई गा दादा, का होई गा तुहे? ऐसा ना घुरती हो भौजी, तो बहुत नीक ही रहती। ई मेर के घिउरती है, जैसे ई लागत है, अबै लीली जाबू लीली। ए भौजी, कौनो दूसर रूप देखावे वाली हो का? नागिन वागिन बने वाली हो का दादा? मजाक नहीं हमरे आवती है करे, हम जब रहित है तो सीरियस रहित। अरे हम मजाक करत रहेन भौजी, हमार महतारी, हमार बात मानो, पहिले दखिनही के देखे, बाद में हम अच्छे से घूरे। का भले दखिनही पतोहिया, का होई गई तोका? अरे बाप रे बाप, अब जा हमार बुढ़वा जानी पाई त 10 गारी हम्मै दी, 10 गारी। यह पतोह रानी, तबियत खराब हुए से पहिले बताई दिया करो कि बूढ़ा ई पिराती है, ऊ पिराती है, वही हिसाब से दवाई मंगाई दी हम। अब बुढ़वा जानी पाई त कही बुढ़िया तोरे गलती है, काहे ना पतोहिया का देखे भाले पहिले। नहीं, नहीं सासू अम्मा, तोहारी का गलतिया बाटे, गलतिया हमारी बाटे, हमार। अबे अम्मा, तोहार का गलती बाटे? ई मारी बीमारी मनई मनई त घेरती है, जीव जंतु त घेरती है, कहूँ पाथर वाथर के थोड़ी ना घेरती है, मशीन वशीन का। तोहार कौनो गलती नहीं है, उठा या काढ़वा पी लिया। ललका गई है, डॉक्टर बुला के लाई है, सुई लगावे लायक रही त सुई लगाई डॉक्टर, नहीं फिर दवाई दे दी, उठी जा। देख ले छोटी, देख ले, करने तू क्या आई थी और क्या होने लगा घर में। तोरे कारण रे पनौतिया, तोरे कारण ते हमेशा पनौती लगाए रहती है जानी। देख लो हाल, भला अब इसमें मेरी क्या गलती है? देख छोटी, तू हमेशा मुझे ही क्यों गलत ठहरा देती है? गलत है तू गलत ही, पनौती है पनौती, कुलवरिया सा पनौती लागी है। देखा अब दखिनहा भाभी बीमार होई गई। अरे तो बीमार हो गई हो जाने दे, ये कम में नहीं है। तुझे पता है, ये वीरेंद्र के पीछे पड़ी रहती है और वीरेंद्र इसके पीछे। ए भौजी, भौजी हो, उठा काढ़वा पी लिया, उठा जल्दी से, उठा। बसंता बहिनी, हम उठी ना पाइब, हमरे जांगर बले नाई बाट। अभी का, खड़े खड़े हमारे मुंह तकबऊ? नाही भौजी, काहे तोहार मुंह ताका? हाँ, तो तुम्हें अलग से बतावे के पड़ी? नाही, नाही भौजी, नाही बतावे के परी, हम उठाए देती है दखिनही का, अब पियाई देव काढ़वा। देख ले, देख ले, अपने आँख से देख ले, वीरेंद्र जा रहे हैं दखिनही को उठाने। हाँ, तो का भा जाते हैं उठावे? हाँ? देवर हुए घर आके उठाई दिहे तो छोट होई जइहे, जो घर मर्दी मर्दा नाई है। हाँ, हाँ, तू जो चाहे वो समझ ले, देवर समझ ले, चाहे जेठ समझ ले, चाहे उसी का मर्द समझ ले। बाद में जब तेरी गाल पे चमाटा भिड़ेगा ना, तब पता चलेगा, तब तेरी आँख खुलेगी कि आखिरकार वीरेंद्र दखिनही का होता कौन है और तो और उसका लगता कौन है। फिर मेरे पास मत आना, दीदी तू सही थी, दीदी तू सही थी, मैं तेरे को लात मार के भगाऊंगी। हाँ, तू कहाँ रही ज्ञानी बाबा? कहाँ रही तू? ये ज्ञानी बाबा, चला बाहर, तनी मैं तुम्हें धोई दी निक के। चला बाहर। देख, देख छोटी, तेरे भलाई के लिए मैं बोल रही हूँ। तो वही तो मैं भी बोल रही हूँ रे दीदी। चल उधर चल, मैं तेरे को धो दूँ नीक के कपड़ा के जैसे। तेरे अंदर बहुत ज्यादा मैल भट गया है। चल रे दीदी चल। देख छोटी देख, तू छोटी है मुझसे। तब तक का बड़ी होई के घूर गाज दिए है, घूर का? हाँ? कि पहाड़ उगाई दिए, पर्वत उगाई दिए पेड़े के दर पे। आज हम मरम्मत करब, तोहार निके निके मरम्मत करब। चल आओ तो तनी के भर तू, आज तो हम पीट के बहाई देबै, जानी जाओ। बहुत तू हम कम में समझी, लेकिन कम में है ना हम। ताकव ना भौजी, ऐसा घूरव ना हम्मै। हे हमारे भौजाई, तू टेंशन ना ले, दखिनही ठिकाई जाई। ये वीरेंद्र भैया, दखिनही ना ठिकाई तो तुम्हें हम अच्छे से ठिकाने लगाई देबे, ठिकाने। तू परेशान काहे हो? परेशान हुए हमारे दुश्मन। भौजी, हम परेशान नहीं, एकदम तंग आई गए अपने जीवन से एकदम। कहा बहिनी, तू हमसे इलाज करवावे लइके जाती है कि हमार हाथ गोड़ तूड़े? बताई दे बहिनी, बताई दे, अपना इंतजाम ही लगते हम कई दी, डॉक्टर वक्टर बोलाई ली। अरे डॉक्टर साहब, तू परेशान काहे होते हो? हैवी ड्राइवर होई हम, हैवी ड्राइवर। हाँ, नहीं तो यहाँ से चौराहा तक अपने बड़की जीजी का बैठक जहाँ घुमाई लेती है, तो तू कौन खेत का मुरई हो डॉक्टर साहब? अरे ददई, ददई, आज हम मरीज ना देखे जाइती है, हमें तो लागती है आज हम मरीज बने जाइती है, बने। अउरी केतना दूर है बहिनी तोहारे घरा? बताई देतिउ, त तनी के आपन इंतजाम उंतजाम फोन लगा के कई देतेन दादा, पुलिस उलिस का बुलाई लेतेन, एम्बुलेंस वंस। ये डॉक्टर साहब, मने तो हमरे पे यकीन ही नहीं करत हो, बतायन तो। अपने बड़के जीजी का बैठा के जहाँ घुमाई लेती है, तो तू कौने खेत का मुरई हो डॉक्टर साहब? हम यह नाते जल्दी जल्दी स्कूटिया भगाई थी है, ताकि जल्दी से पहुँचा हमरे बहिनी के लगा। बहिनी के लगा? लेकिन तभी ना तो कह रही हमरे देवरानी का तबीयत खराब है। त का डॉक्टर साहब, देवरान हो तो बहिन ना बोल सकी थी का? अरे नाही नाही, ऐसा न कैसा हो सकती है? चाहे बहिन बोलो, लाला बोलो, सोना बोलो, जानू टोना बोलो, कुछ बोला, बस बहिनी आराम से चलावा, नहीं तो आज हमार खटिया खड़ी बिस्तरा गोल हो जाई। आज तू हमार रोजी रोटी बंद करबे लपटियानी हाउ। ये डॉक्टर साहब, तू हमरे पे खाली भरोसा रखो। अगर भरोसा हमरे पे रखबा ना, अगर तू चटाने तो तोहर दवाई इलाज हम करवाइब हम। आगे लागे। देखा बहिनी, हम तुहसे बताई दिया चाहिती है, अगली बारी केहू के तबियत वबियत खराब होई त तू ना आया, यो आने हम मर्दी मर्द घर के भेजो, ठीक ही है? घर के मर्दी मर्द घरा ना ही रही नोहे टाइम पे, यही के नाते हम आए हैं डॉक्टर साहब, तू है लिए। ददाई हो ददाई, ये हमार बहिनी, बहिनी हाउ, हम उतार दे, हम पैदल चलब तोहरे घरे तिन्ने तिन्ने, उतार दे बहिनी। डॉक्टर साहब, तू परेशान ना हो। डॉक्टर साहब हो, तुहैं हम सही सलामत अपने घरा लइके जाबे। लौटानी भले तू तिन्ने, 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 तिन्ने चला जाया। डॉक्टर साहब, अबहीं हमरे दौरान के बड़ा जोर तबियत खराब है, बुखार है, वनके बुखार है, त तुहैं हाली हाली लइ जाइत है, ताकि जल्दी से वनका इलाज कइ दियो ददई। ऊ तो ठीक ही है, हाँ, मानित है तुहैं चिंता है, दुनिया में नोखे में तुहीं जेठान हुआ, लेकिन हमारी बात सुनो, अपने दौरान के चक्कर में एक ठो और मरीज न बनाए के बैठी जाए बहिनी, नीके सुके के गोड़े हाथ न तूर के बैठी जाए। आओ ये बहिनी, चिंता फिकिर अपने दर पे, और जानत है सेफ्टी अपने दर पे, अपने। तुहैं का लागत है डॉक्टर साहब, हमरे गाड़ी ना चलावे आवत का? नाही, नाही, हम कब कहेन तोहरे गाड़ी ना चलावे आवत? तोहरे गाड़ी चलावे आवत है, तबई तो हम नचाई हव धई के। गनगन, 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 गनगन होती है हमारे देहिया। ऐसा नहीं लागत है जैसे अब धाई से पीछे ढमलियाई जाबे। ये डॉक्टर साहब, तुहैं एक ठो कहानी सुनाई? नाही, नाही, कहानी वहानी ना सुनावा, बस सही सलामत लई चले के अपने घरा पहुँचाए दे, पहुँचाए। ई ना होए कि रहिया में हमरन का टाका वाका लागे कपारी वकारी पे। अरे दादा, दादा, अरे दादा, दादा, गिर जाब, गिर जाब हो, हे मेहरारू उतार द्याओ, उतार दे पपई, उतार दे दादा, उतार द्याओ, हे मेहरारू, हे, उतार दे पपई, उतार द्याओ, नहीं तो हम गिर जाब, भार आ जाब दादा, हे बहिनी, बहिनी, हाँ उतार द्याओ, हे। अरे गिर जाब, गिर जाब अब गिर जाब, अब ना बचब हम, हे बहिनी, हे बहिनी, हे बहिनी, तोहर का नाम है दादा? उतार दियाओ, उतार दे बहिनी। अजा डॉक्टर साहब, पहुँच तो गयन घरा ददई, तो पूरे राही में हमार कपार ही खाई लिहा, कपार। बहिनी, तोहार खाली कपार ही खाई गा बाटे, हमारी तो पूरा दिया हमार गा बाटे, झुनझुनाती है पूरा देहिया, झुनझुनाती है। लिया डॉक्टर साहब, आई गा बाटे घरा। चला डॉक्टर साहब, चला, तनिक भर हमरे दौरान के देखा होई का गा बाटे वन्हा। हाँ बहिनी, हाँ, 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 लेकिन ओके पहिले हमें तनी भर आराम के जरूरत बाटे। बहिनी, तू हमें झुलुआ झुलाई दी, झुलुआ। रहिया भर में झुलावत या बाटी बहिनी। अरे दादा, अरे दादा, ससिया नहीं आवत हमरे। हाँ, हाँ, हाँ। चला, अब तू नहीं अइबू का? चला डॉक्टर साहब, स्कूटिया ही खड़ियाई दी था, तो आई थी है। हाँ बहिनी, हाँ, याद रखब कि आज कौनो स्त्री के बाइक पर हम बैठा रहेन। हाँ, स्त्री का जय हो। अरे डॉक्टर साहब, तू उल्टा जाते हो। ये डॉक्टर साहब, इतना मेहनत से तुम्हें बोला के लेके आ बाटे ने, वो हरियन जा खट्टी ददई, ये हरियन आवा। कुछ खाए ला बहिनी दखिना, कुछ तो खाए ला बहिनी। नहीं बड़की जीजी, चादर वादर लाके ओढ़ाई देती एक ठो दी ठो, तनी की रहती। ठंडी लागती है जीजी, हम खाब पियब कुछ ना, भूख उख नहीं है जीजी, लेकिन तनी भर खाई लेती तनी की रहती। नहीं खाबू त दुबराई जाबू। ये जीजी, भले तनी भर दुबराई जाब, कौन कहिया बहिने मोटे बाटेन। ये हमारी जीजी, के हमार परवाह करत है के? काहे नहीं तोहर के परवाह करत है? बुढ़ऊ करत है, बूढ़ा करत है, हम करीती है, ललकी करती है, कलुआ करती है, और केकर परवाह चाही? हाँ? कोनो जरूरत ही है? वीरेंद्र करें तबे तुम्हें परवाह करे वाले मनई मिली है। तुमसे अक्खा घरा प्यारी करत है बहिनी, अक्खा घरा। तू काहे परेशान होती हो? आवत होई ललकनी बोलाई के लइके डॉक्टरी के। हे भौजाई, भौजाई हो, केउ प्यारी करे चाहे ना करे, हम तब करी थी है ना भौजाई। दखिनहा भौजी, हम साफ भाषा में तुसे कह दिए चाहिती है। ए दखिनहा भौजी, जतना टियपड़ हमरे घरा में न हम है, नहीं हमार दीदी है, नहीं माई है, ना बड़की भौजी है, ना ललका भौजी, वसे ढियारी तू है, उ सबसे। तोहार ये घर के जरूरत ही बाटे। ए हमारी भौजी, तू परेशान ना होया, तुहे कुछ ना होई, कुछ। हम तोहरे लिए बहुत परेशान हयन, भूखे पियासे बैठी हन, बैठी। जब तू खाना पानी छोड़ दिए हयू, तो थरियावा का हुए हो? आ बसंता? अरे हमारी भौजी, ई तो एनर्जी हो, एनर्जी। अगर यका नाई खाबे तो देहिया में एनर्जी कैसे रही? बोलब कैसे हमारे भौजी? वैसे सही कही थी, हम खाना पानी छोड़ दिए हन, छोड़ी। ले ले एनर्जी बहिनी, ले ले। ये बहिनी, एनर्जी ना रही तो बोलबू कैसे? बकर, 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 बकर कपार पिराई लागती है। बोला धाई का बकर, बकरी। हे नाही ता। तोहरे लोगन का मुंह ना हम काल बंद कर पाए रहन, न आज कर पाए हन, न कबो कर पइबे। हे भौजाई, तोहार तबीयत खराब है, ढेर ना बोलाओ। भौजी कुल हमारे छोड़ दे, हमारे अब हम संभाल ले बीरेंद्र भैया का, आ तोहरे सौतिनिया का है। भौजी हाँ, उनका लोगन के हम मार मजा चखाई, मार मजा, हाँ नाही तो। हमारे भौजी जिंदाबाद, बाकी सब मुर्दाबाद। अब ढियारी होती है तोहारी। बड़की जीजी कही दा चुप होई जाए, चुप, आई है हमारे मजा लेवे। ये दखिनहा तू परेशान ना हुआ, लेती है मजा तक किनारे ले दियो, उनका सुनबा ही ना कर बतिया। एक काने सुनबा करो तो एक काने से उड़ाई दे, उड़ा जैसे धूरी रहे, हवा रहे। पतोहिया, वो पतोहिया। आइस ना अबहिन ललकनी डॉक्टर के लइके? ओ सासू अम्मा जी, आई गए ना? बस ये डॉक्टर के कान का होइगा, बड़े मजे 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 चलती हैं, जैसे डलवा में गोड़ डालती हैं। नीक है डॉक्टर साहब आई गया, नीक है। अब जल्दी से हमरे पतोहिया के देख लियो ददई, भई का बाटे हमरे हिरवा के। देखता नहीं डॉक्टर साहब, जाके देखा हमरे देवरानी का का भय बाटे। यही नाते तो इतने जल्दी में लइके आए हैं। हे डॉक्टर साहब, ये हमार भौजाई हो, अचानक बीमार होई गई। हमनी का मजा किरकिरा होई गया, मजा। हम तो कहे रहे इनके सौतिन के सबक सिखाइब ताकि ये खुश होए, लेकिन जब ये बीमार होई गई तो खुश का बड़का होई है। का भैया, का ऐसे काहे घूरे लाग्यो? का ऐसे ताके लाग्यो? सिखाइब, सबक सिखाइब तोहरे मेहरी लोगन के, जौन आई है हमार घर छका छका बैठी है ना। तुहार घर होई? ई तुहार घर हुए? हे अउरी नाई त का, तोहरे मेहरी घर हुए, हैं? दखिनहा भौजी छोड़ के, तोहरे मेहरी कही थे, मेहरी का। चुपाई जा बसंता, चुपाई जा। तोहार बतिया तो हमरे कनवा में सोई घतनी चुभती बहिनी। अइसनी लागत है तू हमार मदद कम ताना ढेरी मारती हो। या भौजाई हमारी कौनो प्रॉब्लम नहीं हुए, प्रॉब्लम तोहरे में बाटे। भौजी हाओ, तू वह नजरिया से देखा वीरेंद्र भैया का। वह नजरिया से? कौने नजरिया से? दुश्मन वाले नजर से देखी, दुश्मन वाले। अउरी नहीं त का भौजी, दुई ठो बियाह कइके आइन है, तोहर हित कीन है, हित का। हे डॉक्टर साहब, जल्दी से आवा जाए, आ देखा जावा जाए कौन बुखारी है, मलेरिया है कि फलेरिया है कि काव है। हाँ, अरे ददई, ददई, देखत दिलिया कि नहीं हमरिया चक्कर आवती है, चक्कर, हम गिरी जाबे। अगली बार से तोहरे घर में अगर केहू बीमार होई, त मर्दी मर्द क पठेबो बहिनी, हम्मै लावे खरती, मेहरारू कइ ना। अइसनी लागत है ई जौन मेहरारू गए रही हम्मै आने, आज ही हम्मै अस्पताले पहुँचाई दी है। का भई डॉक्टर साहब, का भई? करा इलाज हमरे दखिनही का। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, ओ डॉक्टर साहब, डॉक्टर साहब हो। ये दादा तुहे लइके आ रहन का करे खाती? अपने दखिनही के इलाज करावे खाती, अब तोहरा इलाज करावे खाती हमें डॉक्टर ढूंढे के पड़ी बपई। ये माई, हम पहिलवे कहे रहन तू स्कूटी मजे चलाया, कहे रहन कि नाई हो ललकना? आ तू देखा आज ई डॉक्टर के का हाल कई दिहे हयू। लेकिन सासू अम्मा यही साई तो सब तेज चलावती है। का डॉक्टर साहब कबो स्कूटी पा या मोटरसाइकिल पा ना बैठा रहिन का हो? जा हमारे बहिनी ललकना, तू इलाज करावे लाए रहियो या फिर से एक मरीज गिरावे लाए रहियो? अरे हमारे बपई है बपई, हमरा दखिनही के शरीरिया तो धीकती है धीकती। आ डॉक्टरवा साहब बेहोश होई गए। हे डॉक्टर, डॉक्टर साहब, ओ डॉक्टर, सुने रहेन डॉक्टर तो भगवान के रूप होती हैं, लेकिन यह डॉक्टरवा बेहोश होई गई दादा। तोहरे स्कूटी के जब मजा लई ली ना हमारे भौजी, उहे बेहोश होई जाई। भुलायो ना, एक दिन हम्मै आ दीदी के बैठा के सर्राटा घुमाए रही, हमन के हमेशा के लिए, हमेशा के लिए स्कूटी बैठे के इच्छावे मरी गए रहा। अब का होई? डॉक्टर भैया तो बेहोश होई गए। ये हमारी दखिनहा डॉक्टर बेहोश होई गया बहिनी। का झूठे परेशान होती हो हमारी जीजी? एक ठो पैरासिटामोल दिया होती तो अब लिख हम ठिकाई गए होते। तोहरे लोग और धरे धरे हम गहुराई दिहु है एकदम। हे एक प्रॉब्लम कम रहा का, दूसरा एक फाट परा। हे भैया डॉक्टर, डॉक्टर हो, अगर तू उठबो नहीं तो हमरे मेहरारू का इलाज के करी भैया? उठ जाओ डॉक्टर, या डॉक्टर साहब, उठ जाओ, हम अपने मेहररुआ के मरत ना देखी सकीती, बड़ी प्यारी करी थी है, बड़ी प्यार। यहाँ ये देखावा तो, ये कपटी कहूँ का, हाँ? छलावा करे आ बाटे छलावा, प्यारी करत है तू हमसे, हाँ? चला जाते ऐसे तो नीक ही रहते, हाँ? तोहारी बड़ा मन बढ़ी गा बाटा। देखा ले हाल, अबहीं तक ई बीमार रही, लड़े के भाई त ठीक होई गई थी। ठीक ही ना भा बाटी दखिनही, तोहार उहे मेर का बोलिए बाटा कि मनई तनी घरे में आग बबूला होई जाए। ले हमार भौजाई, अब देखा ले हाल, मेहरारू हो त प्यार ही ना करब। ई झूठा प्यार के ना नखड़ा कहूँ और जाए के रचाओ। जाला में तोहरे फंसे वाली नहीं मछरी होई हम। आ तू हमें मछरी समझ लियो, जियत जागत इंसानी के तोहरे जाल में फंसी जाई। हाँ, बोल दहिजरा के पूत, बोल, दे जवाब, दे जवाब हमरे पतोहिया के। हे अम्मा, तोहार बेटवा हम होई हम, ना कि तोहार दखिनही पतोहिया। तो बताओ, का ते हमार बेटवा होत तो का? त मतलब कि तू हमार वाली करबू कि दखिनही पतोहिया वाली? आय? मने देखती हव, लड़ती है केस बीमार हुए के बाद। ये दखिनही पतोहिया। पतोहिया, एसे लड़े के बाटे चाहे जेसे लड़े के बाटे, हम तोरे साथे बाटेनी। आ ना साथे रहब ना त एक दाईं बुढ़वा से कहि दिहे, वैसे ही साथे लइ आई तोहरे हम्मै मारी का। नाही सासू अम्मा, हमारी समस्या हुए हमारी, अकेले हम सुलझाए सकित है। बीरेंद्र हो, तू तनिक कम्मै बोला करव, नहीं तो हम उल्टाए सकित है, जानी जायव। ते कुछो कहिले हमारी मेहरारू, हम तोर सेवा करब, तोर सेवा पानी करब जब तक ते ठिकाई नाई जाबे, चाहे ते हमें माफ करी और चाहे ना करी, इतना तो फर्जवा हम निभाइबे। तू हमरे किनारे ना आया, नहीं तो हाय हम टंगरी तूर देबै, जानी जाया। ए भैया, भैया, अब का होई? भौजी त मनिहै ना, भैया मनइहै दौरी दौरी हो। ए डॉक्टर साहब, हो डॉक्टर साहब, अब भला भाई तू हुआँ से मना आइबा त हमरे दखिनही के इलाज के करी डॉक्टर साहब? हे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, अरे दादा हो दादा, टेन होई जाओ दादा हमरे घरे आई के। हाँ नहीं तो टेन होई गयो का हो डॉक्टर साहब? मोटका, वो मोटका, अरे लई अउती भला भा खनवा लई अउती, इहा थरियवा निहारित है, हम्मै नीक नाई लागत तनिकौ। ए हमारी अर्धांगिनी, अर्धांगिनी, कहाँ हयू भला भाई? देखव ले हाल, मने हम चहियो ना पीतन दादा, चहियो ना पीतन त तू हम्मै नाश्ता पानी मा दुई ठो रोटी आ तरकारी त दई सकती हौ ना मोटका मेहरारू। बनावे लगलू का हो? हमसे त पहिले कहे रहिउ कि बना बनाई के होई गा है, अब का होई गा तुहैं? केतना टाइम लागत है, केतना? कहित है झिनकवा के अम्मा खाली पाँच दाईं गिनब, पाँच दाईं। पाँच गिने से पहिले अगर तू आई गई तब आई गयू, नहीं तो ओके बाद उठ के हम चला जाब, भूखे पियासे करबे आपन काम धाम, जानियो। जब तुहैं कौनो फिकरी नहीं तो नाई जरूरत बाटे तोहरे खाना पानी के। एक, आई जा झिनकवा के अम्मा, दुई, आवो हा भला भा हमारी मेहरारू, तीन, चार, झिनकवा के अम्मा, पाँच। लिया, बनवारी का हुए ना हुए बराबर ही बाटे दादा। बड़ी जिल्लत भरी जिंदगी है हमारी, मने केउ खाना पानी न पुछैया है। मने कुल खनवा जमीनिया निकल गए कि असमनवा बहिनी? बटुलिया बनाए बनाए कुली रखा रहा मेर मेरी के खाना, आ कुली का कुली गायब है। जैसा ही लागत ही है ना, यह बटुलिया आई है, निकल गया पूरा खनवा निकल गया। वाह हमारी मेहरारू वाह, कहा नाई बाटे, साझा का भूला अगर सबेरे घरे आवे, तब का भूला ना कहती हैं। नहीं झिनकवा के पापा, सुबेरे का भूला साझा के घरे आवे तो का भूला नहीं कहती हैं। हमारी बात सुनो तू पहिले। सुनाई देव, सुनाई। तोहरे त सुनित है जब से बियाह भय बाटे। देखा झिनकवा के पापा, ढेरे ना बोलत है तो नीक रहती। हमारी बात तू सुनत है, मानत है ओका कहना है। अरे चला, चला झूठाऊ, तू कब हुकारी भरबू कि हाँ हम माने हन एको बात तोहारी। आई चुड़ैलिया ने से बरवा का खोले हयू, हिप्पी काढ़े हयू, जुरिया नहीं पावती है पूरा। तू है भला भाई, जुरवा बनाए रहे लेकिन खुली गए, खुली। अब बानी ती है, कहन पहले पूछ ली, पूछ खायो कि नहीं अबहीं। देखती नहीं है, थरियवा इतना चमचमाती है, चाट पोछ के किनारे होई गए हैं, चाट पोछ के। सही में झिनकुआ के पापा खाई ली है। अब मारा भैया पे, अब जानी जाए मटकना, बहुत तू हमरे मुँह से उल्टे सीधे सुने चाहती हो दिनों रात। आय? मने कब खाई लिहन हम? कब खाई लिहन? थरिया लइके बैठा है, न मांगी थी तभी न तू से खाना। तू कुछ लाइके दिहो ना? आय? चहिया दई देती है, घुट्टा पी लेती है। तू ना खायो घर मा, क्यों ना खाए? तब बतावा झिनकुआ के पापा, खनवा गए तो गए, कहाँ गए? अब हम्मा का पता खनवा कहाँ गए? तू से झूठ नहीं बोली थी, हम कौनो बहाना नहीं बनाई थी झिनकुआ के पापा। ये बटुलिया में रहा खनवा रहा, और ई मसुरमवा के तब करहिया सुधे तरकरिया गायब बाटे। तू ही बतावा, हम का करी अब? हमरे ख्याल तोहरे तीनों जनी के चढ़ि गा बाटे चरबी, आ संघरी संघरी हमरे बहिनी के। तोहरे लोग मिल बाँट के योजना बनाई हौ कि खाना वाना न बनावा जावा जाई, ऐसे बहाना बनावा जावा जाई। रहई दियो, तोहार खाना तुहे मुबारक मटकाओ, बनावाओ आ ठूस लियो, ठूसी। जानियो, हम भूखा जाइती है कामे पे। ए मटकी ले, खाया अपनी खाना। अउरी हाँ, अब मारी ना ढेर बहाना। जाइती है, जाइती। तोरे अब दीदा के सकून मिली, मरदा तोरे अँखिया से ओझल होई जवनी जाती है। खाना दुई कवर खवावती है त जैसा ही लागती है, उजागिर कई का रख देती है, एहसान करती है, एहसान। तोहरे लोगन का खाना ठूसब यहीं बैठ के, बनावा चाहे न बनावा, लेकिन हमरे आगे बहाना न बनावा। जाइती है हम। यह देखी है, मने हम का किहे हैं, तू से जवन कही थे वह सच है। सची रहे चाहे झूठी रहे, तोहरे बाती पे हम भरोसा ना करब। त मतलब कि ना करब। भाड़ी में जाओ तो भाड़ी में जाए तोहर खाना मटकाओ। जे अपने मर्दे का भूखे मारती है, उ मेहरारू गब्बर होती है गब्बर, आ तू गब्बर ही हिउ। अब्बे इज्जतिया अपन बनवाई लेबो अब्बे, अब्बे नीक का तोहार इज्जत हम बनाई देब, जानी जायो। तनी घर में विधवा यस जाती है जैसा ही लागत है, छुट्टा साड़ी, छुट्टा साड़ी हुआ तू। देख मटकी, भूख लागी त हम तोका बोलबी, भले तोरे अगवा हमारे बोले का कौनो औकाती ना है, हैसियती ना है, लेकिन मटकी हमारी बात सुन, हमरे पेटवा का है औकात तोरे अगवा बोले का, जाने? हमारे पेटवा भूखाई त हम तोरे ऊपर चिल्ला। त हम तुमसे बताएन त खनवा गायब बाटे, अब का करी? अब मुड़वा पटकी तोहरे अगवा, खून ऊन निकाली मुड़वा पटक पटक, तब तू यकीन करबा हमरे बाती पे? जल्लादे का दादा, कसाई कहूँ के, मने हमार बतिया त सुन लियो एक दाई, मान तब लियो। जुअन जुअन तोर मन कहे तवन तवन ते कहो। मटकी, तोर बात सुने खातिर हम यहाँ ना रहब, हम जाइत है, मुड़ पटक चाहे अपन दीदा। अपन ई रुआब जाए के ना, अपने माई का देखायो, माई का, हमें ना देखावो। हाँ, नहीं तो सच्चाई बतावा तो बड़ा मिर्ची लागती है। मने हम खाई गएन, खाई गएन खनवा, मोट टाट जाने का, ये तू कहत होबा कि खाई गा होई मटकी, लेकिन हम छुए तक नहीं है, एक कुल्ला चाह ना पिए है नहीं अबही। मरद होई का जब झिनकुआ के पापा तू हमारा भरोसा ना करबो, त और क्यों का करी भरोसा, का करी? और त और काहे करी? झिनकुआ के पापा, आज तू हमें निराश किहो, निराश। जिंदगी जीने में तो मजा ही अलग है, और तो और ससुराल का खाने में मजा तो अलग ही अलग है। क्या बताऊं, ये सब देख के मेरे मुंह में पानी आ रहा है, लेकिन किसी के आने से पहले मैं सब चट कर जाऊंगी, सब, सबके सब खा जाऊंगी। कोई मुझे रोक भी नहीं पाएगा, कोई टोक भी नहीं पाएगा, और किसी को पता भी नहीं चलेगा कि खाना मैंने चुराया है। जब इन लोगों से खाना मांगो तो खाना देने की बजाय ये सब भाषण देती हैं मुझे। तो अब दो भाषण, अब मैं ये सब खाना चट कर जाऊंगी। खाना तुम लोग खाना, वो भी बड़का वाला खाना। छोटी, ओ छोटी, तुझे भी खाना है? आजा, आजा, भूख लगी हो तो आजा, खा ले, खा, वरना मेरे पास तो पहले से ही पेट है, मैं सब खा लूंगी। मातया, तू भी किसी से कम नहीं है, मैं तुझे पूछ ही क्यों रही हूँ? तू कहाँ मेरी हित होने वाली, हमेशा दुश्मन की तरह बर्ताव करती है मुझसे। तू भी भाड़ में जा और ये लोग भी भाड़ में जाएं, खाना सिर्फ मैं खाऊंगी, केवल और केवल मैं। अजी रसमलाई आपके लिए, इतनी मिठाई आपके लिए। वैसे चुरा के खाना खाने में तो मजा ही कुछ और है। मैं देख लूंगी इन लोगों को बाद में, जब मुझ पे ये लोग चोरी का इल्जाम लगाएंगे तो मैं हंसते हंसते अपनी बहन पे लगा दूंगी। कोई बात नहीं। और तो और मैं ये भी कहूंगी कि उसको खाना बहुत ज्यादा पसंद है। वैसे भी वो नागन मेरी होके कहाँ रहती है, जब होता है तब मुझे सौतन सौतन बुलाती है, तो सौतन है तो सौतन ही सही। ये बहिनी लोग, भैया लोग, मोटकी का अगवा बोले के हिम्मत तो नाई रहा, लेकिन आज बोली आयन बोली। मने मोटका हमें का समझे रही, हम बोली ना पाइब, बहाना से बोलेन, लेकिन आज उन्हें बोलेन हम अच्छा ही खूब। या बहिनी, कबो एतना कस के मोटकी के डांटे ना रहेन, आज डांट के मजा आई गए, मजा। का बताई, एतना खुश हन, एतना खुश हन कि का बताई। मेहरारू के डांट लगाइब, ऐसन फील आवत है जैसे राजा महाराजा हुई। बहुत ही मजा आया बहिनी, बहुत ही मजा आया। हाँ, अलग बात है कि हमरे भूख लाग है, कौनो बात ही नहीं, जाइत है होटले पे समोसा वमोसा खाई लेबे, चाह पानी पी लेबे, होई जाई उ है। दोबारा लौट के जब मोटकी से खाना मांगे जाबे ना, त खाना के त पता नहीं, लेकिन मुंगरा के मारी जरूर मिली, जरूर। जौन की हमें खाए की नहीं है बहिन। वैसे बहनी लोग, भैया लोग, आप सब देख सकते हैं कितना पकवान है ना, बहुत ज्यादा है। ये सब मैं अकेले खाऊंगी, कोई साझीदार नहीं और कोई हिस्सेदार नहीं। हाँ? मतलब कि हमार मोटकी सच बोलती रही, सच, झूठ ही ना बोलती रही बहिनी। खनवा सही में चटनिया चोराए लाई ही कुल, लाइन से खनवा बिछाए है, लाइन से। ए बनवारी, बनवारी बेटवा, आज चौराहा पे जायब ना तो हम्मा खातिर तनिक दवाई ले आ, हमार बच्चा गोड़वा बड़ा पिराती है हमारी। लिया बेटवा, लिया रुपया लिया, आ तनिक बढ़िया के बता के लायो, कह दे हमारे माई है जौन 60-70 साल के, वनिका पिराती है गोड़वा मुड़वा। अरे अम्मा, दवइया लावे के त हम लई आइब। अरे ये हरियन ताक तनिक निचवा ते, निचवा देख रे अम्मा। वाह बेटवा वाह, तोहार माई त गजब का खेला खेलती हैं। ये अम्मा, अँखिया फारि कै देख, ई हमार माई ना, बीरेंदर का माई हो, बीरेंदर ही। मतलब कि मेहररुआ हो जो नइकी हुआ। अरे त ई पूरा खनवा बटोरि के का करती है, का करती है हो? ये अम्मा, मोटकी के हम सुनाए आयन चारि बात। अब मोटकी हमें कुटबउ करी। जानती हो, कहती है मोटकी भगनवा लइके दौड़ती है बटुलिया, कहती है खनवे नाहीं है अम्मा, हम कहेन बनइबे न किहे होई मोटकी, लेकिन यह आके देखेनी तब पूरा माजरा आए समझ मा हमरी। मामला तो बड़ा ऐठा गोइठा है अम्मा, अब कैसे का होई? हे सासू अम्मा, सासू अम्मा, तोहार बिटिया कहाँ है? कहाँ है सासू अम्मा? बताई देती तो बड़ा नीक रहत है। मनई लोग भतरा काटौ लोग, देखौ ले हाल हमारी, पूरा खाना खाए वाई का सफा चट्ट कइ दी हंडी बटली। यहाँ तक कि मशरूम तरकारी एक पूरा करहिया लइका चुट्टे है सासू अम्मा, चुट्टे। ए हमार पतोहिया, अगर घर मा डाका डारी गहे डारी, त कौनो जरूरी नाहीं है पुन्ने चोरवा डारे हुए। होइ सकती है नया चोर आए हुए, नया। और वो क्या सासू अम्मा? अपने आँखी देख निचवा, ताक निचवा। अरे हमार ददाई ह ददाई, यानी का भतार काटो के नाते अपने नंदे गरियायु दिहन, और ते और अपने मर्दे के हम सुनाई दिहन, सुनाए ददाई। देखौ ले हाल, मने देखौ ले हाल, पूरा खनवा बटोरि के बैठी है, एतना बड़ा इनका ढीढ़ा होई गए, सफा चट्ट करी है कुल चटोरऊ। नटिनिया, कटिनिया, कुटिनिया, मने हई लियो देखो, ये दादा, भगवती माई तुहे समेट लई जाए दरिये। पूरा खाना बटोर के बैठी, हमरे घर मा लड़का पड़िका नाई है का? भूख नाई लागी लड़कन पड़िकन का हो? ए हमारी जीजी, जीजी, तनिक दुई ठो पूड़ी दे दा जीजी, आ तरकारी। उहे कहती है कलुआ खाई ली फिर पढ़े जाई जीजी। का भा जीजी, ई बटुलिया लइके कहाँ दौड़ती हो? कुछ है नहीं का? ओराई गए कुल इतने जल्दी? ए जीजी, अबहिन कुल हम चाय नहीं पिए हैं, तो हम ही कहाँ पिए हैं बहिनी? अरे हम कुछ नहीं पिए खाए हैं यानी, आ कुली का कुली गायब ही रहा। का बात करती हो जीजी, पूरा नाश्ता पानी गायब? तोसे हम झूठ बोलब? झूठ काहे बोलब? दखिनही ताकि अपने अगवा, ताक तोरे सौतिन कैली ला। ये देसवा कइ नानी, हई देखौ दादा हो दादा, ये नहीं देखा हमरे माई का, पूरा बटोर बटोर का बैठी है बपई। बेचारू, ऐसा नहीं लागत ही हम बहुत गलत किहन अपने झिनकू के पापा के संग है रे दखिनही। यह कटिनिया कुटिनिया के वजह से, हरजइया के वजह से अपने झिनकू के पापा के सुनाई दिहन हम, सुनाई चार बात। ये अम्मा, मोटकी हमें माफ करी कि नाई अम्मा? ये अम्मा, बताई दे रे, माफ करी मोटकी, इही वजह से, इही वजह से हम ओका गरियाई दिहे हुआ। हाँ बेटवा, तू गरियाया? नहीं अम्मा, गरियाए तो नाई हयन, लेकिन बुरा भला बहुत बोले हयन। ई मोटकी हमें छोड़े वाली पंस नाई हुआ। लेकिन जीजी, अब का हुई, का हुई, का? रुकी जा, बताईती है अन्ना। हे, ये न ताइन, हे हरियन ताकौ तो, हमरा ठाड़ी है ये हरियन। हो गया राम नाम सत्य, आ गई ये मोटी, ये भैंस तो कहीं भी आकर फाट पड़ती है। का बोली है वो, का बोली है? तुम्हारी हिम्मत कैसे भा हमरे मेहररुआ का मोटकी भैंस बोले कइ? हिम्मत कैसे भा? और हाँ, हमारी बात कान खोल के सुन लियो, दोबारा ऐसन कारनामा जो हमरे घर मा कियो, तब बोरिया बिस्तर फेंक दे बाहरे लाई के। देखा बीरेंद्र का पिछवाड़ा में कितना बूती बाटे कि वापस तोहरे लोगन के घर में लाई है। देखो, मुझे भूख लगी थी, भूख, इसलिए मैं लेके बैठी थी। वो तो हमरा जानी थी, सबके भूख लागत है, सबके लगे पेट है, लेकिन ये अपना